जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख अवधी समाचार से। सीबीआई दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के नई शराब नीति मामले में पूछताछ बिना 16 अप्रैल के तलब किहे बा। यह केस में दिल्ली के पूर्व मुख्यमंत्री मनीष सिसोदिया फरवरी में गिरफ्तार किहा गया रहा। आरोप है कि शराब नीति के जरिए नया टेंडर जारी के शराब दुकानदारन और लाइसेंस धारकन के अनुचित वित्तीय लाभ पहुंचाए जात बा। असम के मुख्यमंत्री हिमंत बिस्वा सरमा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मौजूदगी में शुक्रवार के राज्य के मिले पारंपरिक लोक नृत्य, बिहू डांस और पारंपरिक वाद्य यंत्र ढोल के सबसे बड़े प्रदर्शन के गिनीज विश्व रिकॉर्ड के सर्टिफिकेट प्राप्त किहन। गौरतलब है कि गुवाहाटी में 13 अप्रैल के सुरसजाई स्टेडियम में 11,304 फोक डांसर्स और 2,584 ड्रमर्स हिस्सा ले रहे। बृहस्पति और के तीन बर्फीला चांद गैनीमीड, कलिस्टो और यूरोपा के अध्ययन करे बिना यूरोपियन स्पेसक्राफ्ट रवाना होए के बा। ई फ्रेंच गियाना, दक्षिण अमेरिका से लॉन्च कई गई और बृहस्पति तक पहुंचे में का 8 साल लागे। माना जाता है कि बर्फ से ढका बाटे यह चंद्रमन के सतह के नीचे महासागर है, जहां समुद्री जीवन हो सकत है। जम्मू कश्मीर के पूर्व राज्यपाल सत्यपाल मलिक पुलवामा हमला के लेके the wire से बातचीत में कहेन कि सीआरपीएफ गृह मंत्रालय से एयरक्राफ्ट मांगे रहा, लेकिन गृह मंत्रालय की तरफ से मना हो। वह कहेन, जब हम ई बात प्रधानमंत्री जी से कहे तो वह हमरे कहेन कि हमरे से गलती से भवा तो एयरक्राफ्ट दे देते तो ऐसा ना होत। तो प्रधानमंत्री कहेन कि तू चुप रहा। हमला में 40 जवान शहीद भरेन। असम गुवाहाटी में एम्स के उद्घाटन के बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहेन, 2014 से पहले 10 साल में देश में 150 मेडिकल कॉलेज स्थापित भा रहा। पिछले 9 साल में भाजपा के नेतृत्व में केंद्र में करीब 300 नया मेडिकल कॉलेज बनाए गए। प्रधानमंत्री कहेन, हम सब 15 एम्स के निर्माण शुरू किहे, जिनमें अधिकतर के संचालन भी शुरू हो चुका। स्वीडन पाकिस्तान में वर्तमान सुरक्षा स्थिति के देखत हुए इस्लामाबाद में स्थित अपन दूतावास अनिश्चित काल ताईं बंद कर देहे बा। दूतावास की ओर से कही गया कि हम समझत है कि ऐसे असुविधा होए, लेकिन आवेदकन और कर्मचारियन की सुरक्षा पहली प्राथमिकता है। बकौल दूतावास, अबे दूतावास कब खुले कब ना, पर कुछ ना कहा जा सकत। सनराइजर्स हैदराबाद शुक्रवार के कोलकाता नाइट राइडर्स के 23 रन से हराए दिहिस और आईपीएल 2023 में लगातार अपन दूसर जीत दर्ज किहे। केकेआर की यह सीजन की दूसर हार है। सनराइजर्स हैदराबाद पहले बल्लेबाजी करते हुए आईपीएल 2023 के सबसे बड़ा स्कोर 228 रन बनाए 4 विकेट के नुकसान पे, जेकर पीछा करे उतरी केकेआर 7 विकेट गंवाए के 205 रन बनाए पाए पर 20 ओवर में और मैच 23 रन से हारि गए। आज के प्रमुख राष्ट्रीय अवधी समाचार यह प्रकार से रहा। आपन और अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लाग हो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। जय राम।